सकती है, एक के मारे दुई गुर्गे। ए, मैं कौनो का नहीं मारे हूँ, फर्जी का इल्जाम मोरे ऊपर न लगा। अरे होश में ही कि नहीं तैं? होश? बहुत होश है। मजे का मैं डांस कर रहा हूँ, डांस डीजे में। अरे दरुआ और शराबी, होश आ तो का या? डीजे न जाने कब का बंद होइगा, अ कहा था डीजे में डांस करत हूँ मैं, हैं? उतर, उतर तोरी दाई का, नीचे उतर। अबे, तैं मोही पटकत काहे आही बे? रुकू, ए टर्रा, अगर दारू कम पड़े ना तो बता दीन्या भला। मुँह न चुराया, साफ साफ बता दीन्या कि कलुआ भैया दारू कम पड़ गया हुए, मंगा दिया जल्दी से, तो मैं मंगा देंगे भला। लागत है ननकू, कलुआ बहुत खुश है। वही तो नहीं दिखाता कि ये खुश है। का सोचे लागे यार, चला पिया। हाँ, पियत हन कलुआ भैया, पियत हन। पिया, पिया। हैं? जय भोलेनाथ। का हुइगा ननकू, का हुइगा? कुछ नहीं टर्रा, कुछ नहीं। ननकू, दारू चढ़ गए का तुई का? मोए दारू चढ़ जाए भला, ऐसा हुई सकत है टर्रा? अबे देख, मैं जात हूँ डीजे में डांस करे। ए, चल चुपा के यहीं भाई, डीजे में डांस नहीं करे का। नहीं, मैं जइहो तो जइहो डांस करे। तो वो भैया समझाओ का, दारू पी के डीजे में डांस नहीं करे का, लड़खड़ा के गिर जाई ना तो लौंडा एक ऊपर डांस करिए फिर। हाँ ननकू, कहूँ नहीं जा करे, यहीं बैठे, यहीं दारू पी। वो भैया, मोहे डीजे में डांस करे का है, आ करे का है तो करे का है। लुड़ुस हुई गया का तैं, हैं? लुड़ुस हुई गया। अबे दारू पी के तो डांस करिए, कोनो धक्का मार दीस, मुक्का मार दीस, तो बिछा दिए हुआ। भैया यार ननकू, तो ये बेहोश भी हवे। कुछ नहीं जानते हो, मोहे डांस करे का मजा आत हो। ओए, ओए भैया, कहाँ चल दीने तैं, कहाँ चल दीने? बैठ जा यार ननकू, काहे का ड्रामा फैलावत है, बैठ जा। कलुआ भैया, ड्रामा तैं फैला रहा हुआ, मोहे डांस करे का तो डांस करे का है बस, जात हूँ मैं नाचे। कलुआ भैया, मोर दारू कम पड़ गया हो भला, मोहे तो दारू मंगा दीने है, हम जात हूँ डीजे में डांस करे। कलुआ भाई, ये पक्का कोई ना कोई से बवाल करी। ससुर हम एक क्वार्टर मारेन यार, बिना पानी के झीक गए, हमें न चढ़ी, ये का चढ़ गए? यार अब मैं बता का बताऊं? अच्छा ठीक है, तू डांस करे जाए का है, जा डांस करा, लेकिन कोनो से अरझे ना, न लड़े भला, ठीक है ना, संभालत रहिबे भला। हाँ, तो फिर मैं जात हूँ डीजे में, और तुम्हें आवे का हो तो आ जाए भला। हाँ। टर्रा, चल जल्दी कर जल्दी, इतनी इतनी मार लीन जाए, आ या का पीछा कीन जाए, कोनो से लड़ वड़ ना जाए यार। कलुआ भैया, वही का जाए तो द्या तुम, हम लोग आराम आराम क्वार्टर मारी, और वही का चिंता छोड़ द्या, वो गा डीजे के लगे, वो डीजे के बहुत ज्यादा सदासा है। अरे यार टेर्रा, आएन हम भक्तन खातिर औंटे लागन कपास, का मतलब रहो ये बात मानी? ससुर मार खा के फैला पड़ा रहे, आ घर वाले कहे कि तुम्हें लोग लवा गए थे शादी मानी, वही का देखभाल ना कर पाया। बात तो सही है, चला फिर जल्दी जल्दी मार लीन जाए। चल रे टेर्रा। अरे, देख के नहीं नाच सकते यही, एक के मारे दुई गुर्गे। ए, मैं कोनो का नहीं मारे हूँ, फर्जी का इल्जाम मोरे ऊपर न लगा। अरे, होश में ही कि नहीं यही तैं? होश? बहुत होश है। मजे का मैं डांस कर रहा हूँ, डांस डीजे में। अरे दरुआ और शराबी, होश आ तो का या? डीजे न जाने कब का बंद होइगा, अ कहा था डीजे में डांस करत हूँ मैं, हैं? उतर, उतर तोरी दाई का, नीचे उतर। अबे, तैं मोही पटकत काहे आही बे? मैं तोर का बिगाड़ दीनो? आ! आई, और मार सारे का, और मार ये दरुआ का, हड्डी पसली सब एक तोड़ दे। अबे मोही काहे मारत हऊ? मैं का बिगाड़े हो तुम्हार? ए टकला, छोड़े नहीं का सारे का। झीक लात में माथे मारी सी। मैं गिर साथ में मोर भूरा भी गिर गा। छोड़े ना, टकला छोड़े ना सारे का। एक हाथ एक पाँव तोड़ दे, एक हाथ एक पाँव तोड़ दे हरामजादे के। रहि जा, तुम मुझे अकेले पाके मारत हऊ ना, अगर मोर दोस्त आ गए तो तुमका छोड़िए ना सारे। तनी जनते मुही काबे कि मैं कुआ हूँ, अब मोर दोस्त कुआ है। बुला ले, बुला ले, जही आल्हा का बुलाओ का, बुला ले। रहि जा, बुलावा तू, वहू शादी में आए हैं। कलुआ, अरे कलुआ, कलुआ, देखी मुही मारत है, बचा ले कलुआ, बेकसूर का मारत है कलुआ, वह मारत है। अरे मारत है रे ननकू का, तार हमसे भी बड़ा कोनो वाला हुई का कब? जरा यार तुम साइड तो हटा, देखो तो कौन आल्हा आगे है, हटा, हटा तुम पहले। कहे बे, कहे हमारे दोस्त का मारत है ननकू का? और ननकू बहुत बड़ी गलती कर दी इसी, एक तो दारू पी के डांस करत है, ऊपर से दूसरन के गिरावत है, लात मारत है, टंगड़ी फांसत है। टंगड़ी? कई का फांसिस टंगड़ी? तोरी बहिनी का फांसिस का रे? पहले तो हाथ नीचे कर दे। अगर ये मोरी बहिनी का टंगड़ी फांस के गिरावत ना, तो एके तो मैं अबे तक चटनी बना चुका होते हो। मोरे दोस्त का मारिस, दूसर दोस्त ऊपर से गिर गया नीचे। अरे, डांस करे में होत रहा था यार, यहाँ में कौन सी बड़ी बात यह है अब? अत्ता मतलब तो के जान ले ली का मार मार के। कलुआ, मार सारे का, मुई बहुत मारिस ही। डीजे में छिपकली की तरीके चिपका चिपका मारिस ही। एक जनन को बात कर, दूर जा। हाँ, पहले मैं तोही से निपट लुआ। ए टकले, टकले इधर को आ बे, उधर कहाँ जा रहा था, इधर आ बे। मुझे कोई टकला कहे, मुझे ये पसंद नहीं है। और अगर अब तने दोबारा टकला कहा, तो साले तेरे सारे के सारे बार यहीं घुटवा डालूंगा। ए, ए, भाई, गुस्सा ना हो यार, गुस्सा काहे होता यार? प्यार से मैटर सुलटा ले, प्यार से। कलुआ, यही तो प्यार मोहब्बत ना दिखा, नहीं तो प्यार मोहब्बत की बातें कर, सारे का मार। मार ये टकला का, मार, खपरी फोड़ दे सारे टकला के। कलुआ, का करत हा? आपा इज्जत की मैया बहनी होती, मार सारे का। रा, माहौल बहुत गरम है, मौके की नजाकत का देख और समझ, समझे? अगर ज्यादा गलत हुई जाई तो यहाँ आदमी टूट पड़ी हमारी तरफ, कैसे हम दारू पिए हैं, हम गलत हुइबे भला? काहे के मारे प्यार मोहब्बत से जितना भी सुलट जाओ उतना ही अच्छा है। कलुआ भैया, त डरा ना, जे कोनो मारी सारे का पाँच मारे की बूता रखियो मैं, हाथ तोड़ दइयो, अगर एक हाथ कोनो छुआ दीस, अगर लात कोनो मारी तो लातो तोड़ दइयो, समझ लीने तै, मार सारे का, जो होई देखो जाई। बच्चा, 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 आ, लड़ ले मोसे, आ। अरे, अरे भैया, अरे रुक जा यार, ब्रेक ले। तै तो सवाए लड़े का तैयार रहा था। कहे, दूध ज्यादा पी के आवा का घर से? मैं तो दूध पी के आया हूँ, लेकिन तुम तीनों सारे हरा शराबी हो, शराब पी के आए हो तुम शादी में। पिए हो, पिए हो शराब तो, तोरे बाप के पैसे से शराब पिए हो। अबे औकात में, औकात में भला, मार ना खाए कहो तो औकात में ठार रहो, तुम अबे जनते नहीं आई, मैं कुआ हूँ। रह जा, समझाओ, समझाओ तू यार, तै यार चिड़चिड़ात बहुत है, रह जा, रह जा, बहुत चिड़चिड़ात है। नहीं, ये मुझे जानत भी है, जानत है ये मुझे का कि मैं कुआ हूँ, वैसे कुआ हूँ तुम, हम तो नहीं जानते तुमका, पहली बार में देखे हो तुमका ये गाँव में नहीं, कुआ हूँ तुम। रगड़ा दरोगा, या गाँव का नाव दरोगा, मतलब तुम पुलिस वाले हो? हाँ, मैं पुलिस वाला हूँ। ये, मतलब, ये पुलिस, ऐसे उघारी द्याओ, सल्ट कहाँ तुम्हार? गर्मी ज्यादा लागत ही मुझे, एके मारे मैं सल्ट अल्ट नहीं पहना करते हूँ। बाबूजी, साहब, मुझे माफ कर द्या। मुझसे जो भी जबान से मोरे जुकुछ भी निकरो है शब्द, वो मैं वापसी लेतू, आ तुमसे माफी मांगतू, गलती मान, क्षमा मांगतू। तुम्हारे कहो तो चरण पर लूँ, मतलब पाँव पर लूँ। क्या बताओ कि आखिर तुम शराब पी के शादी में क्यों आते हो? साहब, गलती हुई है, मुझसे गलती हुई है। अब आज के बाद शराब पी के ना आइबे, ना पी के ना आइबे का शादी में ना जइबे। साहब, मुझसे बहुत बड़ी गलती हुई है साहब, मुही माफ कर द्या। मुही का पता रहा कि तुम दरोगा साहब हो, नहीं तो मैं कबहूँ डीजे में डांस करे ना आते हो। नहीं, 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 तू ना पुलिस स्टेशन चलेगा मेरे साथ। वो जो, जिसको तुमने मारा है ना लात से, वो दोनों कांस्टेबल हैं, समझे? मेरे थाने के कांस्टेबल है, तुझे लेके चलते हैं अभी। रुको तै। साहब, छोड़ द्या ना, बेचारा देख पैरन में पड़ के माफी मांगा था तुमसे। छोड़ द्या, गलती हो जाती इंसान, इंसानी से गलती होती, इंसान गलती का पुतला है, छोड़ द्या। अबे पुतला है तो पुतले के माफिक रहे ना। दारू पी के डीजे में हंगामा करना, लोगों को लातों से मारना, टंगड़ी फांसना, कहीं कुछ तो कहीं कुछ, ये सब क्या है, हैं? साहब, वाह की तरफ से मैं गलती मानत हूँ, हैं, वही माफ कर द्या, आज के बाद ऐसी गलती ना हुई। अच्छा, तो तुम मुझे समझा रहे हो कि गलती नहीं होगी, हैं? तुम दोनों मुझको समझाओ नहीं, इस हरामजादे को मैं पुलिस स्टेशन लेके जा ही रहा हूँ। अब तुम दोनों ने अगर रोकने की कोशिश की तो तुम्हें भी ड्रिंकिंग के केस में अंदर कर डालूंगा। साहब! हाँ, साहब, साहब कर रहा हूँ, चलो निकलो यहाँ से। अरे साहब, माफ कर दीजिए, माफ कर दीजिए ना साहब। साले, तुझे तो मैं माफ ही नहीं कर सकता हूँ। कलुआ, एक बात बताऊं, ननकू का बचावे जइबे तो सारे हमहू वहाँ आग में झुलस जइबे, समझे? ननकू का अपने हाल में छाड़ दे और हम लोग निकल लई घरे, नहीं तो यह जो है तो कहो अबे दारू की बात कर रहा हो, थोड़ी देर बाद कहो गांजा, स्मैक और चरस लगा के हमें जेल के अंदर कर दीस ना धोखे से, हैं? तो सारे जिंदगी भर जमानत ना हुई। ऐसा है का? पुलिस आए, अपने में जब आ जाती ना, सारे कोनो का नहीं छोड़ दिया। ऐसे अच्छा चुपचाप निकल लीन जाए। साहब, माफ कर दीजिए साहब। बिल्कुल नहीं। भैया हरा, देखा हमारे यहाँ में कोनो कसूर नहीं है। ये ननकू के लड़ाई है, और ननकू जो है तो पुलिस वाले से रज का है, अब वो दरोगा है। अब एका मुही तो नहीं लागत है कि ननकू को वो छोड़ी, बहुत डीजे में नाचा, नचा सारा है ना, ले नाच गए, अच्छे से नाच है। और हाँ, एक बात और बता दूँ, ये वीडियो खातिर कोनो भी गलत अर्थ ना निकारिया भला, कैसे वीडियो वेखे कॉमेडी के पर्पस से बनाई गए है। अगर तुमके वीडियो पसंद आए होए तो वीडियो को कर दीनो लाइक, कमेंट, शेयर और चैनल का भी कर लीनो सब्सक्राइब। तो चल भाई, जय हिंद, जय भारत, जय श्री राम। और हाँ, एक बात, ननकू के तो लग गए।